सब्जी बनाइब हन और रोटी बनाइत हन, और झिनको के बप्पा के बोलाइ दी, खाइ लिए, ऑफिस चला जाए, ओकरे बाद हम फ्री होइ जाई। कौनो अउतो अउतो नाई ही ललकी ना दखिनहिया, नहीं तो गुदरिया निकुलवाइ ली, थाली से होइ जात। बड़ा लेट आज होइ गए खानवा में। झिनको के बप्पा अइहैं, चिल्लइहैं, कहिहैं कि गुदरिया काहे नहीं निकोली गए। ए ललकी, ललकी, ए दखिनहिया, दखिनहिया, कब से बोलाइत हन, सुनत नाई ही। भले ललकी दखिनहिया पहुँची रहिहैं, कौनो चीज गोझिया गुलगुला बनाइब तब बिना बोलाए पहुँच जइहैं महकिया से कि चली देखी मोटका जिज्जी का बनावत खात ही। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, या अबहीं तक खाना बनावत ही मोटका जिज्जी? यतना टाइम तक दादा, घाम निकरि गए, सबे खा खा अपने राहे होइ गए। का करी रे ललकी, आज देर होइ गए, आज तनी भर लेट तक सूत गए, ठंड रहा मौसमवा ना, ई नाते। ललकी, ये गुदरिया निकोल दे हाली से, बनाइ ली, वैसे आज देर होइ गए, अब झिनको के बप्पा माँगे लगिहैं खनवा। नहीं बड़की जिज्जी, निकोलित हन कि गुदरिया निकोल दे हाली से, और झट से पलौआ बनाइ दी, और पट से झिनको के बप्पा खवाइ दी। ओकरे बाद मैया चली कहूँ घूमे फिरी फंड होइ के। ए ललकी, ललकी, दखिनहिया कहाँ रही रे, भेटानी ही रहिया में? हाँ मोटकी जिज्जी, भेटानी ही रहिया में। के जाने केकर मिस कॉल आवत रहा, तो कहती जाइत है मोटका जिज्जी के देखाइब कि कहाँ से आवत है। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, कहाँ हिउ? का रे दखिनहिया, आवा, ये किचनवा में ना, आवा, आवा, ये खइका बनाइत है ना, झिनको बप्पा भुखान है। मोटका जिज्जी, अबहीं तू बनावत हिउ, काहे इतना लेट कइ दिहु? ए मोटका जिज्जी, एठो तुसे हम बात करबे रहे, बहुत पर्सनल बात हुए। कवन बात हुए दखिनहिया, बताओ जल्दी से, बताओ। जानत मोटका जिज्जी, जात रहन खरियाने, तो वहीं मिस कॉल आइ गया। दोबारा लगाई तो कहता, "हेलो, हेलो," तो कहता, "हाँ, हमारे जानू।" ए दखिनहिया, लगा फोनवा वही नंबरवा पे तो हम बतवाई, देखी कौन दहिजरा पूत कहत, कौन जानू बनाइ लिहिस। रुक जा, लगाइत है मोटका जिज्जी, रुक जाओ। जिज्जी, अरे फोनवा आइ गए। अरे लाओ दखिनहिया, हमरे हाथों में ला मोबाइलिया लाओ। के बोलत हिउ? ए दहिजरा पुतवा, ते जान के का करबे कि कहाँ लाग है? तोसे कौनो मतलब है? ए दादा, तू गरिया गरियावत है तो बड़ा नीक लागत है। अरे दहिजरू पूत मरकटौनू, आज के बाद ए मोबाइल पे फोन नाई आवे के चाही। नहीं जानत हो हम्मे कि नाई, हम बनवारी मेहरारू बोलित हन। ए बनवारी मेहरारू हो चाहे लखनक मेहरारू हो, तू हमार जानू हो जानू। बस हम इतने जानित हन, तोहार बोलिया हमें बहुत मिठास लागत है। का हो जानू? दहिजरा पूत, दहिजरा पूत, हम दनिस्ता होइ गए हैं, जान समझ के बोला कर। चार चार ठो लड़के बच्चे हैं, हमरे मर्द हैं। कवन का कुछ लागित हन, खवाई पियाई, बड़े शान से राखब। अरे तुहें हम जानू, लड़के हुए तो हमार नहीं लड़के हुए। तन काहे कहत हू जानू, हम बड़े शान से रखब जानू। दहिजरा पूत, आपन पहिले परिचय बताओ। दहिजरू पूत, आज के बाद ई मोबाइल पे फोन नाई आवे के चाही, नहीं तो इज्जत से आपन बहिन बिटिया समझ के फोनवा रख देने, बस 100 नंबर पे फोन लगाई के और बमा लाल कराई दियो। अरे जिज्जी, थाना के नाव ना लियो, नहीं तो हमरहुन का थाना हम जाए के परी जिज्जी। जिज्जी, दखिनहा साथे गजब होई गए। दहिजरू पूत, ए नंबर पे फोन नाई आवे के चाही, नहीं तो हम तोहार सारा इज्जत मिलाई देबे। अरे हमार जानू, अरे तू इतना गुस्सात हिउ हमार जानू। ए दखिनहिया ललकी, एकर दहिजरा पूते का फोन ना उठाए, एकर ब्लैक लिस्ट में डाल दे, ब्लैक लिस्ट में। दहिजरा पूते फोन अइबे ना करी, दहिजरा पूत मानत नाई है। के जाने कवन पियक्कड़ दहिजरा पूत हुआ है। अरे दहिजरा पूत सुबेरे सुबेरे दिमाग खराब करी। हाँ, मोटका जिज्जी। तो बिना जानकारी को फोन नहीं उठाना चाहिए। धन्यवाद। तो वीडियो पसंद आए तो कमेंट जरूर करना। चोरी करे पे मजबूर कइ दिही, दियत नाई ही, एतना गोभी लगाए ही, एतना गोभी लगाए ही, लेकिन कहियो दिही नाई कि अच्छा हले हो ललका, तुहूँ एक दुई चार गोभी लइ जाओ, सब्जी उब्जी बनाए के खाए लिहो। बाप रे बाप, एतना गोभी, एतना गोभी, लेकिन बड़की जिज्जी यस छुपाई दादा, लेकिन आज गोभी लइके जाब सब्जी बनाइब, मने एतना वह हमरेन से छिपाई। एक ठो दुई ठो गोभी दइ दिहे होती तो का वनके बिगड़ जात दादा। लेकिन आज ही ललका बहिनी, आज इनका गोभी छोड़ा नाई जाई, आज उखाड़ के लइके जल्दी जल्दी चलो तूर के और लइके चलो सब्जी बनाए खावा जाई। हाँ दखिनहा, तू ठीक कहत हिउ, जल्दी जल्दी लाओ तूरी लेव लइके चलो, नाई कहूँ आइ गई बड़की जिज्जी, तब पहिले पहिले दाई उनके खेते में आज जिंदगी में पहिले बार तो चोरियो करित बाटी, अब पकड़ाई जाब तो इज्जत पानी उतार लीहैं बड़की जिज्जी, यक्को करम छोड़िहैं नाई। चलो बहिनी, तूरी उठाया तना कुल गोभी और लइके निकरो जल्दी, नाई कहूँ बड़की जिज्जी आई, तब यक्को करम छोड़िहैं नाई दादा। हाँ बहिनी ललका जिज्जी, जल्दी जल्दी चलो, अब तूरि लिहे हू, लइके निकल लेव, अब देरी ना करो तनिको। या बहिनी, हमरे खेतवा में कैसन हल्ला हुअत बाय, चलि के देखी कि ये हुआ हमरे खेतवा में। अरे एक्को मिनट चाहो पानी नाई, कुल पिए देती, जैसे घरे पहुँचो तैसे कुछ ना कुछ बवाले हुअत है। घरे जाइत है तब खेते में पता लागे कि कुछ ना कुछ होइ जात बा। अब चलि के देखी खेतवा में का हुअत बाय। किए हो, हमरे खेतवा में किए हुए? केकरे डर नाई लागत है दादा, दिन दहाड़े चोरी करे आए बा, किए हुए? और केकरे एतना नाई डर लागत बा, मने हमरे खेते में तौने पाही चोरी करे? किए हुए भतार काटो, आई गए, रुको। अरे ललका जिज्जी, जौने बात के डर रहा उहे बात होइ गए। लागत है बड़की जिज्जी आई गई का? कुछ करे के परी, नाई तो आज ही यक्को करम ये छोड़िहैं नाई हमार दादा। ठीक कहत हिय दखिनाहा बहिनी, अब कुछ न कुछ षड्यंत्र रचे के परी, नाई तो दादा आज ही बेइज्जते कई डारी मटकी। पहिले पहिले दाई आए है एकरे खेते में दादा गोभी चोरावे, और मारी पूरे गांव भरे में बोए डारी कि रोज हमार गोभिये चोरा चोरा लइके जा। हमरे दौरायन मारे कती, अरे हमरहिन के पीटि के चला गइन दहिजरा का पूत, मोट मोट रहिन दादा। अरे बड़की जिज्जी, ललका बहिनी तो होशिये नाई आवत बा, ऐसन मार मार दिहे हैं दहिजरा का पूते। अरे दहिजरा के पूत कवन रहीन हमरे खेतवा में, अउ आई के गोभी उखारे लागिन, ओकरा तोहरे लोग दौराई तो तोहरे लोग के मार दिहिन। कौने कौने गाँव के रहीन दहिजरा के पूत, उनका खटिया निकरे, उनका भगवती माई वन्ना अब्बै लूट के लइके जाए। मने बताओ, केउ जे चोरी करे अउ हल्ला गोहार करे, तेका मार के चला जइहैं दहिजरा के पूत। अरे चिन्हत हिउ बहिनी, कहाँ के रहीन, कहाँ के नाई रहीन? या ललका, ललका, अरे उठो बहिनी, उठो दादा, उठो। अरे मोर बड़की जिज्जी, का हो कही? अरे आइन कुल तूरत रहीन वही वहरिया से, हमरे कहन पकड़ो, पकड़ो, गोहार लागो, गोहार लागो। अरे दादा, पकड़ि के हमरहिन का जवन मारी ही खेतवा मारिन मोर बड़की जिज्जी। तोहार गोभी बचावे के चक्कर में दादा, हमरन का माथा वाथा कुल दहिजरा का पूते फोड़ डारिन दादा। अब का करी? अरे हम तोहार बड़की जिज्जी गोभी नाई बचाए पायन दादा। अरे एतना मारिन, एतना मारिन, हालत खराब होइ गए, उठे के हिम्मत नाई है मोर बड़की जिज्जी। अच्छा चलो बहिनी, जवन तूरि लिहिस, तूरि लिहिस, ज्यादा जवन तूरे बा बटोरि के लइके चलो। मोर बहिनी मारिस दहिजरा का पूत, हमरे सखी लोग के मारिस, मूड़ ऊड़ फोड़ दिस। कवन रहा दहिजरा का पूत वो, ओकर खटिया निकरे, ओका भगवती माई अब्बा हेंगा के लइके जाए दादा। मने यस मार दिहिस, यस मार दिहिस, दुई चार ठो दहिजरा का पूत गोभिये लइके गए होत, लेकिन मारिस काहे? ऐसन मारे के चाही दहिजरा का पूते के। अरे बड़की जिज्जी, कहो कही, ओकरे दाढ़िम दहिजरा का पूत ओकर खटिया निकरे, मोट मोट रहिन दादा, ऐसन मारिन मोर बड़की जिज्जी कि मुड़वा उड़वा फूटि गए। चक्कर आवत बाय मोर बड़की जिज्जी, उठे भर का दमवा नाई रहि गए मोर बड़की जिज्जी। तोहरे गोभी के चक्कर में हम कहन गोभी तो लइ नाई जाए देब, चाहे ही मारी नाई हम्मै काटि डारो आज। बड़की जिज्जी हमार बड़े मेहनत से गोभी लगाए ही, अब ओका हम ऐसे जाए नाई देबै। अरे मोर बड़की जिज्जी, कहो कही तुहसे दादा, अरे हम्मै तो कम मारिस दादा, ललका जिज्जी के बहुत मार दिहे बाय, मुड़िया उड़िया फूटि गए बाय दादा, उठे भर के वनके दम रहि नाई गए। अच्छा चलो बहिनी, जवन होइ गए तवन होइ गए, का करबू? अब चिन्हत उन्हत हो तो बताओ, आज झिनकुआ के बप्पा आवे तब है हम पता लगवाई किए हो दहिजरू के पूत हुए, मारि के चला गइन है दादा, गोभियो उखारे आ रहिन और मारि के चला गइन है। आज तनी बताओ, आज आवे संझक तब पता लगवावे। मने यस मारे के चाही दहिजरू के पूत लोग के। अरे ठू दुइ ठू गोभी लइके चला गए होत हैं, मारिन मूड़ ऊड़ फूट गए। अब मने बताओ, दवाई दर्पण किए कराई? अरे बड़की जिज्जी, हमरे तो कुछ देखाते नाई बा बड़की जिज्जी, बहुत मार दिहिन है, तनिको देहिया में दम नाई रहि गए मोर बड़की जिज्जी। काव कही दादा, यही गोभिया, यही गोभिया के चक्कर में रे हमार बड़की जिज्जी, तोहसे काव कही हम, हम कहेन बड़की जिज्जी गोभी तो लइ नाई जाए दिया भाई, चाहे जवन मन जवन कइ लियो। अरे दादा, साँड़ यस रहिन दहिजरा का पूते, दोनों मिले बहु मारिन दादा। अच्छा ना रोओ या ललका बहिनी और दखिनाहा बहिनी, चलो चलो, जौन गोभिया तूर उठा है तवन लइके चलो, कम से कम गोभिया बचाए लियो। चलो दवाई दर्पण हमहीं कराई दीत है और का करी बहिनी। पकड़ो हो दखिनहा बहिनी, ललका बहिनी क उठावा जाए दादा, उठे भर के दम नाई रहि गवा इनके, लई चलो दादा, इन्हें घरे लई चलो, इनके तनी दवाई वाई होई जाई, तो तनी टनटनी होई जइहैं, नाई तो दादा ऐसे रही तो बीमार होई जइहैं दादा। लई चलो, पकड़ो बहिनी, पकड़ो।